का हो जिज्जी, हाल चाल? हमार तो कुल ठीक है बहिनी, आपन सुनाओ। अरे सुनेन तोहरे पड़ोसवा में बियाह रहा, काव काव पाई है भला? अरे जिज्जी, कुछ ना पूछो, जवन कुछ कहिस देवे क तवन देबेन किहिस। अरे जिज्जी, बड़े शान घमंड रहा सबके, अउ बिटियवे, बिटियवे केहू से बोले नाई हो। अरे जिज्जी, लड़कवन के वहार घमंड रहे, महतरिया के वहार, अउ बूढ़ा के एतना घमंड रहे कि पूछो ना। अरे एको बिटियवन के बियहवा किहिन कि नाई किहिन भला? बहुत दिन होइ गए ललका, बहुत दिन होइ गए। आ रही एक दाई, अपनो आ रही, बिटियनन के लइके आ रही। हमरे सृष्टि के मूड़न रहा, ई मुड़नी मियाँ लइके आ रही, तब वह देखे रहन, तब से नाई देख्या। अरे हमार मन कहत है केतनो कम तो 6-7 साल होइ गए, तब से नाई देख्या। तब से ना आई, ना देख्या, बिटियनन के लइके आ रही, अपनो आ रही, तब कावल हुआ, तब से नाई आई हमरे घरे। अरे जिज्जी, बिटियवे ऐसे मुँह खोल के हो मांगे, कहे हमें फ्रिज दियो, हमें कूलर दियो, हमें वॉशिंग मशीन दियो, हमें पंखा दियो। अरे जिज्जी, दिना धरा ऐसे छछमाछर भय रहे हो बिटियवे। और कहूँ यहाँ मोबाइल लइके, कहूँ वहाँ मोबाइल लइके, कहूँ यहाँ बगिया में, कहूँ वहाँ बगिया में, कहूँ वहाँ खेते, कहूँ कोने, कहूँ घर के पिछुआरे, हरदम मोबाइल लइके बिजी रहे, हरदम। और जिज्जी, कहूँ यहाँ बाजार जाए, कहूँ वहाँ बाजार जाए, कहूँ गोंडा जिला में बाजार जाए, तो कहूँ बस्ती जिला में बाजार जाए, हरदम बजरिया, हरदम बजरिया करे पुतारू रहे। अब भवानी परे जा दादा, ऐसन बिटिया और ऐसन पतोहिया। और जिज्जी, जब बिटियवन के बियाह नाई भय रहे, तो बिटियवे ऐसे कहे, "पापा, ऐसन दामाद खोजो, ऐसन दामाद खोजो कि पूरे जिलवा में ऐसन ना रहे।" आ जिज्जी, ऐसन दामाद खोजिन, ऐसन दामाद खोजिन कि जिलवा का, पूरे उत्तर प्रदेशवा में नाई होइहैं। काहे बहिनी, का भग बहुत नीक रहेन का? बहुत ज्यादा सुन्नर हैं? अरे तुहू जिज्जी, जैसन बात करत हू, अरे एकदम जैसे ना बानर, कौनो करम लायक नाई, कौनो करथ लायक नाई, जैसे एकदम जौन भुजवा भुज जाला, ओकर पेनिया जौन होला, वैसे मुँहा। जब मड़ई में दामाद आइ जाए ना जिज्जी, त देखे में लागे कि हाँ, दामाद आहेन, लेकिन ऊ एकदम जैसे बानर। और जिज्जी, जब मड़ई में आइ जाइए ना, त चार मनई मुँही मुँहा करे लागे, कहा, "ये दादा, कैसन दामाद हेरिन फलाने, कौनो करम लायक नाई भगवान। जा ये हमार मैया, कहाँ ढूँढ़िन, कहाँ पाई गइन, जाओ दादा।" और यतने नाई जिज्जी, वहरियन बियहवा ठनला है, वहरियन लेहे मोबाइल बतुआए, कहुआ भुसैलम बतुआए, कहुआ बगिया में, कहुआ सिवाने में, कहूँ टाटी के पीछे, कोने कोने बतुआते रहें। और जब आइन देखिन तो कहिन, "भवानी परइया मोरी माई।" और जब कहूँ निकरें तो केहू पूछ लिया, "अरे कहो बहिनी हाल चाल?" तो तुरंते मोबाइल धरें और मुँह पे अंगुरी लगा, कहें, "अरे चुप रहो, नहीं कहूँ जान जिहे फलाने कि घूमत याटे।" अरे हम कहेन, "भवानी परे, आग लागे, धुआं फूटे, तोहरे अस बातित और तोहरे अस मोबाइले मा।" अब भवानी परे जाए, ऐसा से बिटिया और ऐसा से पतोहन पिया हिया। बड़ी घमंड रहा उन्हें बहिनी, बड़ी घमंड रहा। और जिज्जी, जाने नहीं, अब की जौन बियहवा किहिन है, अब की कहिस कुल दियब, और दिहिस कुछ नहीं, खाली एक बिटिया भर भेज दिहिस है, जानियो? और कहिन कि हमरे चार ठो नात बात जुटिहैं, हमरे नैहर के रहिहैं, हमरे ससुरारी के रहिहैं, और कुल रिश्तेदार रहिहैं, कपड़ा दिहो, और कुछ नहीं दिहिस, खाली खाली तीन चार ठो साड़ी भर दिहिस। और वो जानत हू दीदी, जीजी, 200-250 वाला, 150-150 वाला, ठीक है। अब पतोहिया से कहिन कि धतिया वापस लिहे जाओ, तो पतोहिया कहिस, "हम नाई ले जाब वापस, घरे च कहा पहिनो, नाई फूक दे जरि जाए।" हाँ जिज्जी, केहू जो जाए देखे ना, तो सुतारे बात नाई करे। एक दिन यहाँ झुमरुआ बहू गई, कहीं गोड़ धई लियो, दुई दाई कहीं, तो सोची कि सुनिस नाई दुल्हनिया, तीसरे दाई कहीं बस तिरछाई से ताकिस अपने बूढ़ा के, ठीक है। बूढ़ा फिर कहियो कहबे न किही कि केहू गोड़ धई लियो। आ जिज्जी, ना केहू गोड़ धरे, ना केहू रंग नेहावर दिया, ना बार बान्हे, कुछ नाई करे, ऐसे बैठी रहे, चाहे बुढ़ऊ जाए, चाहे बूढ़ा जाए, चाहे जे जाए, उतरे नाई, वहीं बेड पे बैठी रहे, चाहे जे आवे जाए। और जो केहू देखे चली जाए, तो थोबड़ा खोले बैठी रहे, उतरे नाई बेड पर से हियाँ, वैसे रहे, बैठी रहे। और जो केहू कुछ कहि दिया, तो तिरछे ताके, जानियो। अब भवानी परे जा ललका, हमरे पाँच के जुग जमाना रहा कि हाथ नाई के देखे पावत रहा। अब बुढ़ऊ नाई, बूढ़ा जो आई जाए तो बेड पर से उतर के दुलहिन बहुरिया के भुइये बैठत जीव लग जात रहा। आ जब आएन हम अपने गाँव ना, तो सबके बार बान्हन, सेनुर टिकुली दिहन, रंग लगायन, सब किहन, सब कुछ किहन, गोड़ धरन, चाहे मिले के एको रुपया नाई। अउ एक एक मेहरारून का ऊ बेवारा फाटल है, अरे मोरी मैया, ऐसे एक कटोरा रंगा घोरी अउ 2 घंटवा में ऐसे खतम होइ जाए। ऐसे कुल रंगा सुआ खेलिए अउ लगावत लगावत ऐसे अंगुरिया अंगुरिया भभाए लागे, जानियो। अब देखत रहियो बहिनी, पहिले कैसन सब नेवते रहत रहा, नाते के नात पनाते के ठेहुन। अब कै बा, अब का सबे आपन आपन, पुरान सब छोड़ दियत है, नवा उहे आपन आपन अपनाए रहत है। अरे जिज्जी, चला गा हमरे सबका जमाना ना, नाई करत करत ही सबका ना करियज फाट जात। आ जिज्जी, आजकल का जुग जमाना है कि डोला उतरी हुआ सजवे नहाए धोए के सूट पहिनी, छत पे चढ़ी हुआ मुड़ो पे नाई दुपट्टा ली है, हमार फैशनवे खराब होइ जाई। हो कान का पॉप पॉप हुआ ला, हमार पॉप हुआ बिगड़ जाई, फैशनवे खराब होइ जाई। पहिन लिहे सूट सलवार, ओकरे बाद में उठाई लिहे बैग, चल दिहे बजारे। हे जिज्जी, टाइम तो ध्याने नहीं रहि गहिया। हे हमार जिज्जी, केहू से कौनो बात कहियो ना, एका जान जा तहरे पे हियाँ बहुत विश्वास करी था हम। केहू से कुछ कहियो ना हमार जिज्जी, बहुत विश्वास करी था तोहरे पे हियाँ, केहू से कुछ ना कहियो। आ चली घरा बहुत काम है, खाना वाना बनावे के है, सोचन ला दो चार झोंक तुमसे बतुआई ली तब यहाँ जाई। का कही जिज्जी, हमार अदतिया तो जनते है ना कि केहू के बुराई नहीं बतुआ सकित है, केहू के बातचीत हर भर नहीं कह सकित है। लेकिन तो जे देखत हुई है भैया बहिनी लोग ना, ते ये सोचत हुई है कि कितना मेहररुआ हरदम बतुआत रहत ही। जिज्जी हमार लेकिन बहुत ज्यादा बात करे का आदत नहीं है। चली जिज्जी अब हम। हाँ ठीक है बहिनी, चलो हमहू बनाई बनाई ना, हमहू कुल काम करे का। अब बहिनी ललका, ई ना जाने हम केहू के बुराई उराई नाई करित हमहू, और ई ना जानो कि इनके बात उनके, उनके बात उनसे, हमारी कुल आदत नाई है, ठीक है? थरिया भर खाई ले हजम होइ जाए, दू ठो बात ना हजम हुए दादा। ये कुल मेर का हम नाई, हमार आदत नाई, ये कुल हम लिखा है का बहिनी? ये कुल हमसे नाई हुअत हुअत, जैसे हुअत हुई तैसे हुअत हुई, हमसे ये कुल नाई सपरत अपरत कि इनके बुराई उनसे, उनके बुराई उनसे करी, ये कुल हमसे नाई हुअत हुअत बहिनी। यहाँ कुल चीज से निश्चिंत रही, हम नाई केहू से कुछ कहे वहे जाब दादा। अच्छा जीजी चलत हई, बिहान फिर मिलब, तब बतुआ हुई दो चार झुआ के।